अरे, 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 मरबे का? तो साहेब, अब जैसे काम ना कराए प्रधान, ते में का होए? कुछ होए तो ऐसो ना। कुछ ना होए यार। ऐसे ना होए। का होए? हमरे ऊपर अधिकारी हैं, अब तोहका सबका जेल जाए के पड़े, प्रधान जइहैं जेल, एक तो काम ना ना। भाई क्यों ना ना साहेब? आधा पगार प्रधान है हमारा खा गया थी। जल्दी बहाल ली। ए, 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 रुक। ए, पागल, कबाड़ी। क्या? कबाड़ी निकाल। आए, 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 आए। यहाँ हम सफाई कर्मी है, सफाई करते कबाड़ हम भी नहीं जितना कबाड़ निकाल। आए, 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 हमार बोतल, आए। लगा दे। हम ना दे। कैसे ना देबे? यहाँ सफाई कर्मी हम आई। हम का करिए यहाँ सफाई कर्मी तो? दे पहले, पहले दे। का? ई कबाड़ जितना पाए दे हम। नहीं भैया, कबाड़ ना देब हम, तो हमार रोजी रोटी है। कैसे ना देबे? कैसे ना देबे? भैया, हम बिने बिने हम यहाँ सफाई कर्मी, हमरे गाँव तू आ कबाड़ बिनबे? हाँ, हाँ, रुका, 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 रुका। सब दे। सब ना, हमार एक बोतल पाए, यहाँ बस हमार ना देबे को, हमरे गाँव बिने, हमार भाग ले। जा, मामी के बता देते हैं। बेटू, हमका मारता हो, हाँ? हाँ। दे हमार दे, हमार दे। दे बिना भाग, भाग, भाग। हम भागब ना, हम अरे, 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 मरबे का? रह गया सारे। तेरी पगले के हम चलते प्रधान से बतावा। गाँव में एक पागल आ गया है। प्रधान जी। हाँ। गाँव वाले तोरे पीछे हाथ धोए के पड़ गया। हाँ। ये बताओ, साबुन लगाए हैं कि ना बे? वो बात ना, जौन कमवा नहीं करौत्या। अरे तो कमवा ना करे तो गाँव वाले के कैसे पता? अरे जौन कर्मचारी यहाँ सब। हाँ। आवत हाँ, जाँच चलती है। जाँच चलती है? और का? अरे तो आवे दे यार, हमार बाल न बाँका कर पइहैं। बाल न बाँका कर पइहैं? ये बताओ। हाँ। वो सफाई कर्मी कहाँ है? अरे गाँव में सफाई करता है, और कहाँ है? गाँव में सफाई करता है? और का, पूरा गाँव करत है। हम ओका अपने घरे बिना स्पेशल रखे ही, तो गाँव में सफाई करता है। और का? कौनी जगह है? अभी तो देखत ना ही। प्रधान जी। अरे यार, देख के ना, तू पेल देता मैं किया मा। अरे प्रधान जी, पूछा जी, नक्की पागल आ गया है गाँव में। अब तो पागल आ गया, का करी हम? अरे वो हमका मारिस है। आ तोका मारिस तो आ सिरदर्दी है। अरे यार, तोहार नौकर है, तोरे उधर सफाई कर्मचारी के ही। सफाई कर्मचारी है तो पैसा पावत है, वैसे ना आया है। जौन आधी तू ले लेते हमार पगरिया। आधी ले लेते तो तोहार जौन ई बरवा वरवा डढ़िया उढ़िया ओका शर्मा खिए देत नहीं बनावे बिना। देता ना तो ओका यार भगावा गाँव नहीं, परेशान कर देता है, मारे जे का पाता है मारता है। कैसे मारे यार, बात करता है? अरे हमका मारिस गिराए गया यार, बताओ तो झाड़ू लगावत रहे वहीं रोड पे। तू कम ना है ना, कुछ तो गुर्ची करे होबे ना। कम ना है, हमहू सुने ना, जाँच वाले आवत हैं, अपने हमके पहले रस्तो वस्तो सफा कर दी हुई कि यहीं है। अरे चाहे जाँच वाले आवे चाहे नाच वाले, हमका दिक्कत नाई बा। हाँ, तो कौनो दिक्कत? कौनो दिक्कत नाई बा। चलो ठीक है। हाँ। ए! का बा बे? ये या पगलवा, ये या। प्रधान जी, हमरे साथे न्याय करा। ये जो ना हमारा सब कूड़ा चोरा के लेके भाग गया है। कबे? नहीं, हमरे गाँव कूड़ा बिनता है तो छोड़ब ना। अरे तो वहू का अधिकार है भी नहीं का? का का अधिकार है? दूसरे गाँव पागल हमरे गाँव आके बिनी है। यो सही कहता है। हाँ, हम कुल बिन सकी थी। कैसे कुल बिन सकत है? यहाँ प्रधान हम ही, ठीक है? यहाँ प्रधान तू है? हाँ, तो न्याय कर प्रधान जी। न्याय तो करते ही ओका बोरी इनका दे बस। प्रधान जी, हमार पगरियो आधी लेत है, हमरी तरफ बोले। फालतू दिमाग ना खराब करो, बता देता ही। जात ही हम, जात ही। कौन पगार, कौन पगार की बात हियाँ करता है तू? अरे पागल तो आ का हुआ? अरे पगलई या, पगलई पता चला, आगे चल के सुरमा बन गया तो हो ही गया फिर। सुरमा ना चल रहे, फिर का कमो रहन बताओ? कमवा ये है, बताओ, घरे का आरी बगल साफ सफाई करे क्या है? कह देता है ना, कहा और आदमी लगवा दी। आदमी लगवा देबे, पैसो तोरे केस काट के दे देब, लगवा दे चाहे 10 ठी। नहीं, ना लगवाओ, हम अकेले जाते हैं। जा कैला। और तू? हम? तनी ध्यान से हर कार्य, मतलब, लेखा जोखा ध्यान से देखा करा। सबको ध्यान से देखी थे। और एक चीज, जाई के ब्लॉक से पता करे रहवा करा, कौन योजना आवे वाली है, जौने में लाभ होए, गप्प से उठाए लेवा करे। ठीक है। कहा, इहाँ कितना कचरा होइ गया है। प्रधान से कही थे तो प्रधान सुनते नहीं ना। इतना कचरा हियाँ इकट्ठा, कुल मार मच्छर उच्छर लागत रहत। पानी भरे सब अइहें, हियाँ सफाई क्यों ना करिहें? ए, रुका बे। का बाटे हो? काहे हमरे कैसे करता है मटिए? आज तो पनिया तू भरता, कहाँ ना करी हम? मटिया हम बात छोड़ा, हमरे दुआरे पानी जात है। अरे तो हम ओका प्रधान से कहा ना पानी जात है। प्रधान के तोका कहा कि हमका ना बता दे, हमरे दुआरे पानी ना जाए के बता देते हैं। ओका तू कहा, हम अपन साफ करता है कि। जौन कहते तूने नरी मारा भाई, दो तीन हाथ सही हो गया। मारा तू आज। मारा तबिन। मारा। हमरे कहती पानी जात, इज्जत जो ना कहते ही, अपन नाली जाके प्रधान कह के बनवा लेबा। अरे तो नाली जात तो प्रधान से कहत तो ही नाली बनवा दे, काहे ना बनवावत हवे? हाँ तो प्रधान से कहना, हमसे कह कहत, हमें दुआरे पानी न जाए चाहिए बा। पानी तोहरे दुआरे जात, तू कहा ना प्रधान से का। ओका हम ना जानी। हाँ। जौन कहत है, जौन वो समझ ले बस, ऐसे तीन पाँच ना करा हमसे। तीन पाँच हमका नहीं करे का है, हम एकर नाली साफ करते, हमारा पानी जाए बस। ओका पर कहत ही। का कहत है तू? नहीं जाता बनबे तू। नहीं तू बनबे? तू बनबे? रुक जा, जा भाई प्रधान के लगे ना। हाँ, जा प्रधान के लगे। हाँ, जा भाई, मिला बुला के लेके आवत ही प्रधान के। के है भैया तुसे? बतावा हो। अरे यार, टीका उका ना लागे भाई। का भाई हो साहेब? यार, हम तो देख रेख करे वाले हैं। यार, ऐसे यहाँ टीका लगावे का पता करा इनका यार। क्या है भैया? देख रेख करे वाले हैं हम। अच्छा। देखत तो है। अरे, हमार कहे के मतलब है कि जौन आटे इतना सब जौन पास भा नाली ओली, खड़ंजा उड़ंजा और नगर निगम का जौन सफाई उफाई है, हाँ। एके सबके देख रेख करे वाली प्रधान जी से हमका मिले का है। प्रधान जी तो नहीं हैं। अच्छा, तो चले काम देखावे, कहाँ कहाँ कराए हैं। अरे, काम कुल होइ गया है। प्रधान जी पूरा गांव सफा कर दीने एकदम। पागल है का बे? अब केहू चेकिंग वाले आएंगे ना, जान एकदम गांव चमकत है। अच्छा, हम कहे पूरा गांव सफा कर दिया, एकदम से सुलगाए दिया। तू ना, हम कहे सफाई कर दी, मान ले जांच वाँच वाले आवत ही ना, जोने प्रधान के हमरे इज्जत बनी रहेगी। हाँ यार, इज्जत बनी नहीं है यार। अच्छा। कौन सफाई दी? सफाई ना, सब काम हो गया है ना? सारा काम हो गया है। प्रधान एकदम जान ला, हमरे एकदम हुआ है। का भबे? ई देखा के यार। ई तो ये पगला है यार। पगला ना भाई, हम ही अधिकारी नहीं, हम पहले आ रहे निरीक्षण करे, देख रेख करे। अरे साहेब। साहब बैठा, बैठा। अरे बैठा, प्रधान जी बैठा, बैठा। नहीं, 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 बैठा, बैठा। बैठा, बैठा आप, बैठा। प्रधान जी, चेलवा कहाँ गा? चाय पानी ठंडा उंडा मंगावा यार, चेलवा कहाँ गा? अरे देखबू तू कि हम देखब चेलवा का? चेलवा! चेलक बात छोड़ा, उ नाली पान के पास बे बा, चला ओका दिखाई दे, खड़े साहब, अरे अरे बैठा। बैठा, चाय नाश्ता होए। अरे बैठे। तनिक चाय बना लें गरम गरम, बैठा। सुना, सुना, हमरे सबके लगे इतना टाइम ना है ना, एक गाँव ना देखे का, हमका दो चार 10 मौजा देखे का है आज के दिन में। 16 ठे नलका रहन है। हाँ, 16 ठे नलका सब बतावत है। हम कहते साहेब, कौनो लेन देन होए? लेन देन ना, पहले चल के पहले काम देखावा, जोन भा है सब। अच्छा। हाँ, नाली देखावा और 10 ठे चकरोट पास भा, 16 नलका है, इतना काम देखावा चल के। अबे, अपने मौजवा भर में 10 चकरोट ना आनत, कहाँ से पास होई गे भाई? जौन खेतवा, खेतवा में सेमरिया में बाटेन, 25 ठे चकरोट आए, बताओ ता प्रधान। उ, और तो और तोहरे नाम से ए मौजा में 10 करोड़ लगभग बिल पास भा है प्रधान के अंडर में। तो ओकर देखाइन दे, खेते में तमाम बिल यहाँ। वो बिल ना, जोन बजट पास भा है 10 करोड़ के, चला दिखावा। चल आवा। हम चली। ए प्रधान जी, ओ साहेब। हाँ। एक चकरोट हियाँ से या हियाँ ठप भा है। ठीक है, ई काम तो बढ़िया किया, एक लिख ले। एक काम तो फाइनल है तो है। हाँ। का प्रधान जी? हाँ। ई तो पुराने प्रधान बनवाए रहन खड़ंजवा। अरे शांत रहबो। काट, इसको चुप। हमको काम दिखाई जय राम प्रधान। जय राम। वो कहा था, वो नलिया बनवाए ना, वही में बहुत किचाइन होती है, पानी इकट्ठा होता है वहाँ। अरे बन जाए, बन जाए। का बन जाए प्रधान, इस तबीयत खराब, ऊपर से झगड़ा कर लेन, मारे ने। के मारिस? वो नहीं, बगली वाले। उनका बताया ना प्रधान के है? अब बतावत जात रहा, लेकिन प्रधान ने कहा था कि पानी हमारे कहते ही आवे ना। ए भैया, या अधिकारी है, इनसे बताओ, तुरंत काम हो जाए, तुरंत चुटकी में करी है सब। अरे शांत रहा यार, का बात हो, का हो? ए, उठबे यार, पता ना केका केका हमरे साथे भेज देंगे। का बा, बताओ समस्या अरे बताओ। हम समस्या समझत है प्रधान, ओ साहेब। हाँ, बताओ, बताओ, जल्दी, जल्दी। और नाली हियाँ तीन ठिके रही, तीनों भट गए यहाँ। तो का हम देखब? भटी ना है ना प्रधान, हमें बनवाए ना है नौका। नालिए ना बने। लगभग पाँच नाली के भर हन, एको नाली ना, जीरो। अरे साहेब, अब का बताई, हम तीन नाली बनवाए रहे, जब माटिन तर ऊपर पड़त चली जाती है, क्यों घर गिर जाता है। हाँ। ई जनवरी वाले में काहे चढ़ावत है? सितंबर चलता है। अरे। वो अक्टूबर, अक्टूबर, अक्टूबर अच्छा, चलता है। जीरो। हाँ। का बा जीरो? एको काम ना भा है। अच्छा, ये बताओ साहेब, अब जैसे काम ना कराए प्रधान, तो एमा का होए? कुछ होए तो ऐसे ना? कुछ ना होए यार। ऐसे ना होए यार। का होए? हमरे ऊपर अधिकारी हैं, अब तोहका सबका जेल जाए के पड़े, प्रधान जाइए जेल, एको काम ना भा। नहीं, क्यों ना, ना साहेब? अरे, ये ऊपर ना, हमसे ऊंची पद पे यहाँ। अच्छा। हाँ, हम सब सिर्फ देख रेख कई के लइ जाई, बताई जौन आटे साहेब, ए मौजा में इतना काम भा है और ना भा है। अच्छा, ये बताओ साहेब। हाँ। तू तो पागल रहे, कैसे ठीक होइ गया? अरे, हम ही 15 दिन से गाँव बहुत शिकायत मिली हमका सबका। का तई? तू के है? हम सफाई कर्मचारी हैं। जब से देखा थी तब से बहुत बकबकाता है तू। असल में प्रधान रखे हैं ना सफाई में। हाँ। हम तो कहा था निपटा लीन जाए। का निपटा लीन जाए? अरे साहेब, ये मामला बा। मामला हम सब न निपटा पाऊ, हमसे जे ऊंची पद पे हैं, वो अधिकारी ही हैं, उनसे आप निपटिहैं, हम जाते हैं हम सब। तनी दरखसिया हिसाबे से लगइहैं। बस जौन जौन ना काम भा, वही वही लिखे ही बस। चलो। साहेब, हमका त ना जेल होए। अरे, सब मिला है। तो का करी प्रधान हम फिर? का करबे का? कटहर छोला और का करबे? वो नहीं बता दे रहा अधिकारी से हमका फिर। चला आए बाटे हियाँ अधिकारी के सामने गचर गचर करे, जा नाली नूली ना बने। प्रधान जी। का करी? कहते हम कहाँ जाई सफैया करे अब? अपने मुड़वा पे कैले, साफ तो होइ गया है।